अम्मा, हम आइ गएन घरे। आइ गए बेटवा, तोरे दुनो जन का हम राह देखत रहन। चेकअप करायो पतोहिया के, का बोलिस डॉक्टर, कितने महीना का बाटइ, खुशखबरी? अरे सासू अम्मा, कैसन खुशखबरी? कौनो खुशखबरी बरी नाई बाय। उ सुबहिया बताइ गए है ना कि सिर दर्द हुअत बाटे, तो सिर दर्द देखावे गए रहन। काहे दर्द हुअत है, 2 दिन से पिरात रहा। हाँ अम्मा, उ मलकिन के एसिडिटी होइ गया रहा, वही से सिर दर्द होत रहा। डॉक्टर दवाई वाई दिहे हइन, कहिन कि 2 दिन में ठीक होइ जाई। ओहो, तोहरे लोग तो हमार मने तूर दिहो। हम यही आस में लगाई बैठा है कि अब तोहरे लोग अइबो, खुशखबरी सुनइबो। का बताई, तोहरे लोग के भी लड़का बच्चा देख लेतन त बड़ा नीक रहत। अरे सासू अम्मा, कौन उमर समय बीती गई, 2-4 साल होइ गए शादी के, लड़के बच्चे नाहीं हुअथिन, टेंशन आनी हो। अबे 6-7 महीना तो भय बाटे बियाहे के, होइ जइहैं। हाँ सासू अम्मा, जेठानी जी सही कहत बाटिन, आप टेंशन ना लियो। लियो अम्मा, खाना खाओ, दवाई दर्पण खाओ और आराम करो। हाँ दुलहिन, लाओ खाई लियो। लियो अम्मा, चलो तोहरो दुनो परानी खाए पी लियो, ओकरे बाद फिर तोहरो लोग थोड़ा आराम कर लियो, आवत हो दवाखाना से थक वक गए होबो। हाँ भौजी, चलो परसों आइत है। एक महीना बाद। हे हो। का जी, होई गा बाटे खाना, बैठो परस दी थे, खाई लियो। नहीं, हमें खाना नहीं, हमें कुछ बात करे क है तू से। का बात है, बोलो। उ जौन हमरे ललका से मिलके बोले रही कि हमार उनके शादी करेबू, तो ओकरे बारे में कुछ सोची उची? नाही जी, अबहिन तो नाही सोचन कुछ। का सोचत विचारत है देवर बबुआ, देवरानी जी, हैं? अरे भौजी, कुछ नहीं, कुछ तो नहीं, कहाँ कुछ सोचत विचारत किए बाय। देखा देवर बबुआ, अगर तोहरे दुनो परानी कहूँ घूमे में जाए के बारे में सोचत हो, तो हिचकिचाओ ना, एकदम बिंदास होई के जाओ, घूम टहरी आओ। अरे जेठानी जी, कहूँ घूमे टहरे के बारे में हमरे सब नहीं सोचा जात है। अरे का करत हो तोहरे लोग, आज खाना पानी मिली कि नाही? अरे सासू अम्मा, काहे नहीं खाना पानी मिली? हे सासू अम्मा, हम का कहते कि देवरानी का और देवर बबुआ के कहूँ घूमे टहरे खातिर भेज देवा जाए। ई भौजी भी ना अगाही मारत ही, या हमरे दुनो जने कबो बातचीत नहीं करतन, कबो बैठ के एक लगे खाना नहीं खाएन, या हमरे सबका अकेले घूमे टहरे के भेजत ही। ये बड़का दुलहिन, जहाँ मन तहाँ जाए, कौनो रुआ कछिया का नाई बाटे, घूमे टहरे, लेकिन हमें जल्दी से जल्दी खुशखबरी सुनावे। हमें भी अपने छोट बेटा पतोह के, चाहे लड़की चाहे लड़का, हमें अपन नाती पोता देखे के बाटे बस। अरे सासू अम्मा, घूमे टहरे के भेज देबू त बहुत जल्दी तुम्हें खुशखबरी मिल जाई। हाँ, ओका कहालिन हनीमून। आजकल शादी ब्याह जब हुअत है नया नया ना, तो सब हनीमून मनावे जात है, तो इनके लोग भी जइहें हनीमून मनावे, तो बहुत जल्दी खुशखबरी मिली। सही में रे बड़की दुलहिनिया? तब मने और का सासू अम्मा, भेज दो, भेज दो, जितने जल्दी हो सके ना, इनके दुनो जन के भेज दो घूमे टहरे खातिर। ए बेटवा, तब जहाँ तो इनके जाए के बाटे ना, टिकट कटाई लो, बिहान के बिहाने चला जाओ, जाओ घूम टहरी आओ, जाओ। अरे अम्मा, ई भौजी भी ना कुछ भी बोलत ही। का कुछ भी बोलत ही? ठीक तो बोलत बाटे। जा तोहरे दुनो परानी घूम टहरी आओ, ओकरे बाद फिर आओ, हमें खुशखबरी सुनाओ। हाँ, हाँ, सासू अम्मा जरूर खुशखबरी सुनइहैं। एक काम करो सासू अम्मा, आप चलो, हम आपका खाना लेके आवत है निकाल के। ठीक है दुलहिन। छोटका, खाना होई गयो तो लाओ परस दियो, अम्मा के ले जाए दे दी। जेठानी जी, आप जाओ, हम परस के ले जाए के अम्मा के दे दी थे खाना खाए के। ठीक है, चलो हमहू चली तब गैया भैंसिया के पानी उनी दे आई पिए के। अम्मा के जाओ तू अपना दे दियो खाना खाए। ठीक है। अब का होई? ई तो भौजी और अम्मा मिलके हमन के घूमे के भेजत बाटी, और यहाँ हमरे सब दूसर ही कुछ प्लान करा जात बाटे। अब का करबू? देखो जी, आप टेंशन ना लियो, कहूँ हमरे सब ना जाब घूमे टहरे, हम ही लागे जाई थे, सासू अम्मा से बात करी थे, और आपके जौन शादी करावे के बात किए ही ना, आपसे वादा किए ही, उहू के बारे में हम बात करी थे। लेकिन अम्मा से ऐसे डायरेक्ट शादी के बारे में कैसे बात करबू? हैं? अम्मा मनबे ना करिहैं। अब शादी हमार तोहरे साथे होई गवा तो वो दूसरा शादी कैसे हमार करइहैं? करइहैं, करइहैं, एकदम हंसी खुशी बैंड बाजा बारात के साथे आपके शादी होई और करइहैं धूमधाम से, टेंशन ना लियो। हम जाइत अम्मा से बात करीत है। हमार बेटा पतोह जइहैं हनीमून मनावे, तब अइहैं खुशखबरी हमें सुनइहैं। अब हमहू फिर से दादी बनबे, हमरे घर में सोहर होई, गाना होई, बजाना होई, हमरे आंगन बीच उठी सोहर। बड़ा खुशी होई, बड़ा खुशी के दिन रही। सासू अम्मा। हाँ छोटका पतोहा, ले आयो खनवा, लाओ, लाओ, खाई ले। लियो अम्मा, खाई लियो। ये पतोहा, जा तुहू खाए पी लियो, ओकरे बाद में ना अपन कपड़ा लत्ता कुल बैग वैग में धई के तैयारी कराओ, हनीमून मनावे जाए के हमरे बेटवा के साथे। सासू अम्मा हो, हमें आपसे कुछ बात करे क है। का बात करे क है दुलहिन? नया साड़ी वाड़ी कपड़ा वपड़ा खरीदवावे का बाटे, तो बड़की दुलहिन के लियाइ ला, जाओ बाजारे से खरीदवाइ ला जौन तुहे लेवे का बाटे। जाओ, यहाँ का बात करे के बा, का पूछे के बाटे? जा दुलहिन जाओ, जौन तुहे लेवे देवे के बा ले लियाओ। नहीं सासू अम्मा, ऐसन कोनो बात नाई बा, हमें कुछ नाई चाही। हम तो कुछ और बात करे वाली है आपसे। कुछ और बात करे के है? उ का दुलहिन, घूमे जाए से पहिले हमें खुशखबरी सुनाए वाली है का? हम दादी बने वाली है? सासू अम्मा, जौन खुशी आप हमरे में हेरत हो ना, उ खुशी हम आपके कब्बो नाई दे सकतन। अरे दुलहिन, खुशी नाई दे सकती हो? काहे नाई दे सकती हो? जब से आई हो तब से खुशी है तो दियत ही हो। बस खाली पोती पोता का एक बार हमें चेहरा दिखाई दियो, देख ली, उ खुशी हमें दे दियो और हमें कुछ नाई चाहिए। उहे तो सासू अम्मा, हम आपके खुशी नाई दे सकतन, हम आपके पोती पोता का चेहरा नाई देखा सकतन, हम आपके दादी नाई बना सकतन। सासू अम्मा, हम कबो भी माँ नाई बन सकतन, माँ के सुख हमें कबो नाई मिल सकत है सासू अम्मा। ई कुल का बोलत बाटू दुलहिन? तू अंतर्यामी होई गए हो का? तू जौन कुल मालूम बाटे, तू माँ नाई बन सकती हो, हमें दादी नाई बना सकती हो, हैं? ई कुल का बकवास करत हो? सासू अम्मा, जब एक महीना पहले हम दवाखाना चेकअप करावे गए रहन, तो सिर दर्द चेकअप करावे नहीं, इहे कुल चेकअप करावे गए रहन। डॉक्टर का कहना है कि हम कबो भी माँ नाई बन सकतन। अरे दुलहिन, ई कुल का कहत बाटियो? कह दे ई कुल झूठ हुआ है। अरे बाप रे बाप, ई तो अपने ऊपर इतना बड़ा कलंक लियत बाटी हमार शादी करावे के लिए कि यह बाँझ हई, इन्हें लड़का बच्चा नाई होई। सासू अम्मा, ई झूठ नाई, ई सच हुए। हम कभो भी माँ नाई बन सकतन। हम बाँझ है, ई बाँझ। हे सासू अम्मा, आप कितना सपना देखत ही कि अपने छोट बेटवा के लड़का बच्चा तू देखो, गोद में खेलाओ, तो हम ई सपना पूरा करे चाहित है। सासू अम्मा, हम चाहित है कि इनके दूसर शादी कराई दियो। अरे दुलहिन, ई का कहत बाटू? दूसर बियाह कराई दी अपने छोट बेटवा के? अरे तहार बियाह अपने छोट बेटवा के साथे कराए है, गुड्डा गुड्डी का खेल नाई हुआ शादी बियाह कि तू से छूटा वनसे, वनसे छूटा तो इनसे कराई दिए, ठीक है? आ एक डॉक्टर कहे बना तुहे लड़का बच्चा नाई हो सकत है? दुनिया में बहुत से डॉक्टर हैं, बढ़िया से बढ़िया डॉक्टर का हम पता करब, तहार इलाज कराइब। हाँ, तू टेंशन ना लियाओ। दाई कुल बोलू भर ना, दूसर बियाह शादी का है, दूसर बियाह शादी नाई होई हमरे। सासू अम्मा, चाहे जहाँ के डॉक्टर बोलवाई दियो, लेकिन हमरे में कमी बा, हम माँ नाई बन सकित है। हम नाई चाहित है कि हमरे वजह से ये बाप बने से वंचित होई जाए, बाप का सुख ना पावे। ई नाते कहती कि इनका शादी बियाह कराई दियो, जानो इनहू बाप बने का सुख पाई जाए और तू अपने पोती पोता का देखे का पाई जाओ। अम्मा, खाई गयू खनवा? तो दवाइया ले आई, खाई लियो। अरे बड़की दुलहिनिया, दवाइया वइया क मार गोली। ई देख तोर देवरनिया का कहत बाटी। का कहती अम्मा? घूमे जाए का प्लान होई गे? कहाँ जाती ही? अरे नाई, घूमे में जाए का नाई प्लान बनावत हई। ये अपने मर्दे का दूसर शादी करावे का प्लान बनावत ही। हाँ? का? दूसर शादी? ई कुल का सुनत है देवर बाबू, देवरानी जी? जेठानी जी, जौन सुनत हो सही सुनत हो। हम कबो भी माँ नाई बन सकतन, यह नाते हम इनके दूसर शादी करावे चाहित है। देवर बबुआ, हे देवर बबुआ, ई कुल का सुनत है? देवरानी कब डॉक्टर के लगे चली गई, चेकअप कराए ली और उन्हें मालूम पड़ गया कि वो माँ नाई बन सकती, हैं? अरे भौजी, एक महीना पहले गए नहीं रहन लइके, नहीं, तब डॉक्टर बोलिस है। हाँ जेठानी जी, डॉक्टर हमें कहे कि तोहरे ही में कमी बाटे, हम कबो भी माँ नाई बन सकतन, तो हम नाई चाहते कि हमरे वजह से ये बाप ना बने, ई नाते इनके हम दूसर शादी करावे चाहित है। और सासू अम्मा भी कितना उनके सपना बाटे कि छोट बेटवा के अपने लड़का बच्चा देख लिए, ताक लिए, खिलाई लिए, तो ई सपना हमरे वजह से अधूरा रह जाए अगर जो इनके दूसर शादी नहीं हुई तो। अरे छोटका, इतने जल्दी हार मान लियो का? 2-4-10 साल होइगा तोहरे शादी के, लड़के बच्चे नाई होतिन जौन तू अपने मर्दे के दूसर शादी करावत बाटियो। अरे अबहिन 6 महीना भय बा, सालो भर नाई भय बा, सालो भर। हाँ, जिंदगी नाई तोहार छाई लिए बाटे कि तू अब नाई महतारी बन सकती, कोनो रास्ता नाई है। बहुत से दवाई दर्पण बाटे ई दुनिया में, कुछ न कुछ कई जाई, दवाई दुआ दोनों कई जाई, होइहे लड़के बच्चे। हाँ छोटका दुलहिन, शादी ब्याह के नाम ना लिहू आज के बाद, अपने मर्दे के दूसर करावे का है। हाँ, बड़की दुलहिन सही कहत बाटी, कोनो उमर नाई।